लाली लाली ओठवा से चुवे रे ललैया रे, की हवा मारेला, जैसे अमवा के डरिया से रस चुवेला, कि रस चुवेला। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, कहा गई तोहार बहिनी? फोन करे रही हमरे लगे, कहा रही भैया से अबकी राखी बंधाई, हम काने का झुमका ही लेबै। का कहत रे माई, हम तो बहिनी खातिर पहले न साड़ी वाड़ी खरीद के रखे बाटे। अरे बेटवा, साल भरे के बाद एक नए रक्षाबंधन आवत है, और तोहार बहिनी कहा दिया हम साड़ी वाड़ी ना लेबै, अबकी हम भैया से काने के झुमका ही लेबै। अरे तो माई, देखत नाई बाटे, सोना चांदी कितना महंगा बाटे, और खेते बारी में काम करे वाला हम कहाँ सब सोने का झुमका बनवाए के देब इतना महंग? अरे बनवारी बेटवा, साल भर में तो एक नए रक्षाबंधन परत है, और दुनो भाई पैसा मिलाए के काने झुमका बनवाए के दे दिया अपने बहिनी का। अच्छा ठीक है रे माई, जब तू इतना मिनाई करता बाटे, तो हम बहिनी का राखी के बंधाई सोने के झुमका ही दे दिए भाई। अरे माई रे माई, बापा रे बापा, बड़े जने तो अपना हारी लेन सोने के झुमका दे बड़े, हमहू सब कहीं लपेट देहन। जाई जल्दी मोटका जिज्जी से बताई। बाहै पवन पुरवैया ननद हमर सोना चिरैया हो। अपने ननद खातिर पायल बनाउब, घुंघरू लगवाए उनके भैया ननद हमर सोना चिरैया हो। बाहै पवन पुरवैया ननद हमर सोना चिरैया हो। अपने ननद खातिर हार बनाउब, पतिया लगवाए उनके भैया ननद हमर सोना चिरैया हो। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, अनर्थ होई गया, अनर्थ होई गया। आई दखिनहा भतार काटी का निकाल का दिया, अनर्थ होई गया, अनर्थ होई गया। कुछ सही सही बतावत नहीं। आ का बात दखिनहा, का होई गया? मारे हाथ हाथ दौरी आवती बाटे। अरे हमार मोटका जिज्जी, जौन न होई के उहई होत बाटे। अरे दखिनहा भतार काटो, का पहेली बुझावती बाटू, सब सब नाई बताए पावती बाटू। अरे हमार मोटका जिज्जी, बहिनी फोन करे रही बूढ़ा का लगे, कहत रही अबकी रक्षाबंधन के बंधाई काने के झुमका ही लेबै, साड़ी ना लेबै। अब बूढ़ा जाए के बड़े जने से कहा दी रही कि बहिनी कहा दी रही रक्षाबंधन के बंधाई काने के झुमका लेबै। हम वही खड़ी होके सुनत रहे मोटका जिज्जी। जानू मोटका जिज्जी, हम जब सुने हैं, तो हम कहे जाई मोटका जिज्जी से बताई देई। अरे हमार मोटका जिज्जी, कौनो दिमाग लगावा तुहिन, नहीं बड़े जने झुमका देइहैं, तो हमहू को पैसा देके पड़े। अरे दखिनहा, तो परेशान जिन हो, कौनो कौनो दिमाग हम लगाउब जरूर। जाई दखिनहा, बूढ़ा कहाँ बाटे? चल उनके मोबाइल में जौन बहिनी के नंबर बाटे, नंबर ही ब्लॉक कर देई, फोनवा नहीं आवे, तो देखी तो कैसे आवत ही रक्षाबंधन होई बाटे। हाँ मोटका जिज्जी, मान तो गए तू बहुत दिमागदार है, दिमाग तो लगाऊ। चला चली देखी बूढ़ा कहाँ बाटे, नंबर बहिनी जौन होए ब्लॉक कर दिया, फोनवा नहीं आवे। ए हमार मोटका जिज्जी, बूढ़ा तो सोवत ही बाटे, बढ़िया मौका बाटे, बहिनी के नंबरवा ब्लॉक कर दिया। अरे दखिनहा, चुप जाओ, चुप्पे चुप्पे हमका जाए दे, तब नंबरवा बहिनी के ब्लॉक करब तो वैसे ब्लॉक कर दिया भाई। अच्छा ठीक है मोटका जिज्जी, हम चुप्पे से खड़ी बाटे, तू जा चुप्पे चुप्पे ब्लॉक कर दिया बहिनी के नंबरवा। अरे दखिनहा, ई तो बूढ़ा छींकत ही बाटी, लागत है जागत ही बाटी का? अरे नाही मोटका जिज्जी, बूढ़ा तो सोहनौथे में छींकत ही बाटी, जागत होगत नाही बाटी। अच्छा जा जल्दी चुप्पे चुप्पे बहिन नंबर ब्लॉक करके चली आवा। ई बुढ़िया का खाए के पादत बाटे, इतना गंधात बाटे। अरे मोटका जिज्जी, जल्दी बूढ़ा के मोबाइलवा लेके बहिनी नंबर ब्लॉक करके भाग चला हियां से। ई बूढ़ा पता नहीं का खाए खाए पाद पाद गंधवाए बाटी। अरे देख, नहीं, मिल गया मोबाइल, मिल गया, मिल गया। रुको, नंबर देखी कहाँ बाटे। 1, 2, 3। ए भाई, ए भाई, ए भाई, जल्दी ब्लॉक करके चली, भाग चला जाए। हो गया, हो गया, चल, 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 भाग चल, चल। ये देख नहीं, चल, देखी बड़का तोरे कहाँ बाटे। वहाँ के मोबाइल में बहिनी के नंबर ब्लॉक कर दे, जना ना के नहीं आवे। हाँ मोटका जिज्जी, सही कहती बाटू, बहुत तगड़ा दिमाग लगाए बाटू। चला बड़कउआ के बहिनी के नंबर ब्लॉक कर दिया। झिनकू पप्पा, ए झिनकू के पप्पा, केसे बतलात बाटे? अरे मलकिन, का भवा? फिर तोहरे संग के होई गे, केहू से बतलात बाटे? अरे नाई झिनकू के पप्पा, संग के नाई करत बाटे, तनी आपन मोबाइलवा हमका दिखाउ दे तो। अच्छा ठीक है मलकिन, देत बाटे, ले देख लिया हमार मोबाइलवा। तो का जानी कहाँ चला गवा बहिनी के नंबरवा, तो झिनकू पप्पा हमरे इंग्लिश में लिखत ही नौना सब कई। अरे झिनकू पप्पा, ई नौना देखा तो केकर लिखा बाटे? मटकाऊ नहीं के, जब नाव नहीं पढ़ा जावे तो का मोबाइलवा लेहे बाटू हमार? अरे झिनकू पप्पा, रहे दिया तू, हम देख लेब का नाव लिखा बाटे, इतना आवत है हमका। हाँ, मिल गया, मिल गया, मिल गया बहिनी के नंबरवा, ब्लॉक कर दे। ले, ब्लॉक कर देन बाटे। अब देखी तो कैसे आवती बहिनी रक्षाबंधन बांधे। अरे मलकिन, दे हमार मोबाइल अब। ले लिया अपन मोबाइल, बड़ा मोबाइल वाला है, ना चाहिए हमका तार मोबाइल। अरे बनवारी बेटवा, तोहार बहिनी तोहरे मोबाइल पे फोन ओन करे रही कि नाही? नाही रे माई बहिनी, फोन वोन तो नाही करे रही हमरे मोबाइलवा पा। और उन्हें हमहू तो कब से लखत बाटे कि आइके रक्षाबंधन हमरे बांध देती, तो हम मोटकी के लिया के जाइत ओकरे नैहर और रक्षाबंधन बंधावे। अरे बेटवा, हमरे मोबाइलवा तो नाही फोन करी बहिनी कि हमरे मोबाइलवा पे करे होए। आज कई दिन होइगा, हमरे मोबाइलवा पे फोन उन ना आए। अरे माई, का पता ना बहिनी अवइया हो रक्षाबंधन बांधे तो। अरे झिनकू के पापा, सुबेरे से बहिनी के लखा बैठा बाटे, कब चलबा हमरे भैया के रक्षाबंधन बंधवावे हमका लिया के? अरे मलकिन, तनी देरिया और रुक जा, देख ली बहिनी आवत ही कि नाही, बंधवा ली रक्षाबंधन तो चली। वाह देखा, लखत लखत दखिनाही के भैया आइगन दखिनाही के राखी बंधावे। आ तोका हम कब से कहत बाटे, आ तू अपने बहिनी के लखत बाटे बैठ के। अरे दीदी, तू ना आऊ, तो हमहिन कहे जाई, चला जाई अपन दीदी रक्षाबंधन बंधवा जाई। या देखा दीदी, हम रखियो लइके आई, तोका रखियो ना खरीदे के बा, खाली बांध दिया बस हमरे। अरे झिनकू के पापा, अब देखा धर नाही, अपने भैया के राखी उखी बांध दे दिया बा। अब चला हमरे राखी उखी बंधवा के ले आवा हमारे नैहर से। अब तार बहिनी वहिनी अइहैं ना, उनका लखा उखा जिन। अरे दीदी, तोहार नंदिया तो हमरे घर गई रही, कहत रही अपने माई के भैया के फोन लगाते, फोनवो नहीं लागत बाटे। उहे हमका कहीं चला, हमका लिया के चला पहुँचाई आवा। तो हम कहे ठीक है, चला पहुँचाई देई, वैसे हम अपने दीदी से राखी बंधाई लेबै। आ दोनों जने सथवे तो आवत बाटे टेम्पुइया में। अरे दखिनाही, इतना तगड़ा दिमाग लगाए रहे, तोहार भाई सब बेकार कर दिए। अब का करा जाए, अब तो आई गई बहिनी। ला दीदी, बांध दिया रखिया हमरे। रखिया नहीं पखिया बांध तोरे छिन्नी गाड़ू लेके। आ गयो बहिनी, लिया बांधा हमरे रक्षाबंधन जल्दी से। तोहरे भौजी के लिया जाए उनके नैहरे, रक्षाबंधन बंधवावे उनहू का। अच्छा ठीक है भैया, ला बांध दी तोरे रक्षाबंधन, जा भौजी के लिया के उनहू बंधवा ला रक्षाबंधन उनके नैहरे। इसे समझो ना रेशम का डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। अरे दीदी, हमरे दीदी काहे रखिया हमरे नाई बांधी, भाग गई।